राम हो, अरे राम हो, बहुत जलाल बा। अरे राम हो, अरे राम हो। अरे तोका काहे कहूँ न जा करा यार, तू बीमार घमवा अच्छा लागल भैया, घमवा अच्छा लागत है। बोला कि ना उठा। अरे राम हो। बैठा ना, बैठा ना, बैठा। का बा, बीमार है का ज्यादा? अरे दवाई लेके पड़े का? चल भैया, हमका देवात बाटे। जाओ, जाओ, चल घर ले चल। चल जल्दी। डॉक्टर के अरे राम हो। लाओ, डॉक्टर लगे फोन लगाए मोबाइल ये। ए भैया, हमको जल्दी। रुका, रुका यार, नहीं। हमको जरात बाटे। हमको जरात रुका, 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 रुका। अरे राम हो। हमको जरात बेचबा। रुक जो, रुक जो, रुक जो। जरात बाटे रे। रुक जो, रुक जो। अरे राम हो। भैया, हमको जल्दी रजाई उढ़ा। मेरे बहुत जरात बाटे। अरे राम हो, अरे राम हो। रुक जो, लगावत है फोन। जल्दी हमको लार। हाँ डॉक्टर। अरे मेरे दादा बीमार है। क्लिनिक कहाँ की यार, बागी वहाँ। ठीक है, आइए। चला आइए। चल, चल भैया, तो जाइए जल्दी हाँ, बिछाओ। डॉक्टर यार, आवाज जल्दी बिछाओ। रुक जा। अरे राम हो, जल्दी बिछाओ, जरा आराम से, आराम से, ओ, सीधा रे, सीधा। अरे वो। हाँ, उसना टेढ़ना, सीधा, सीधा। अरे राम हो, हाँ, जल्दी जरा दो। हे प्रभु, हे डॉक्टर, हे जगन्नाथ प्रेमानंद, कहीं डॉक्टर। ये क्या बुखार है बड़ा तेज। बुखार बा? कब का है ये? अरे पता नहीं, रह रही आवत है। रह रही आवत है, कै दिन होइ गए? हो गए हफ्ता। खांसी उसी आवत रही? हाँ, खांसी आवत थोड़। ठंडा पियाई दे। बस, बस, रुका रहा है। कौन ठंडा पिया इनका? अरे, ये स्प्राइट पिए थोड़ी। हाँ, ठंडा उंडा जिन पिया, हम सुई लगाई देते हैं, टानिक दे देते हैं इनका, संझा सुबेरे दोनों टाइम पियावा। कहाँ लगाऊ बा? एक चुतरे में लागे। हाँ, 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 एक हाथे में। रुका रहा, चुप रहा ना, इसे मरोड़ दे। तीन सुई लागे, रुका रहा। तीन सुई लागे, तीन ठी। पकड़ा। एक मिनट। अरे, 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 होई, होई, लगा दे, हड़बड़ा के। बस, बस, रुको। मालिश करो, मालिश करो। इस साइड में। कैसे लगे डॉक्टर साहब? बस, बस, ये हो गया। ले, इनका टानिक ले। ये तीनों टाइम पिया रहे हैं। वो सब दे दे बहन, पियाई दे ना। एक एक ढक्कन पियाओ। आओ, आओ, पी ले, पी ले, पी ले, आओ। उठा, उठा, उठा। तीनों टाइम का है। आराम हो जाए, हड़बड़ा मत। वो अड़ाई जा रहा है। नहीं, अड़ाओ, अड़ाओ जिन भैया, महंगी आज 1400 हुआ है दवाई। बस, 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 बस। बस भाई, 20 मिनट में राहत मिली। ठीक है ना, एकदम। अरे भैया, ठीक है, मेरे बुखार उखार नहीं है। भैया, भैया। बैठो, बैठो यार। एकर पैसो वैसो है? कब कितना पैसा? 1300 की है। कितना? 1300? और 370 रुपये की इंजेक्शन लगा एक ढक्कन पीबे भाई यार। साले। एक ढक्कन पिए यहाँ भैया। सुई तो ली नहीं यार तू ही। अरे लगाए भैया का दो ये पैसा के का कहा था बाबा ये? या, का कहा था? एक ढक्कन दवाई पिए, वही तो पैसा दे दे। चूतिया बना था का डॉक्टर? 1300 रुपये होत रहा कुल। 13 मांगता है, 10 मांगता दादा। एक ढक्कन पिए, जिनका चार आना दे दे। निकाल के दे, कितना दी? चार आना दे दे, छोटा कराई के। खेतवा वाला पैसा जौन मौजूद है, तुरंत अरे, खेते वाला हाँ? पैसा थोड़ी है, पैसा आया अभी करीब 10 तारीख के। अरे राम। रुक जो, कितना दी दादा? दादा ढेर पैसा ली ना। अरे, हम दे दे 10-20 रुपये जौन हो। देखा होगी। ना तो और वो कटवाई दे देते, जितना निकाल पावे निकाल ले, जा। चल, अब एकर निकाल ले, भजाई ले पैसा। हाँ, जा, निकाल ले। चलो, ठीक है। ज्यादा ना निकाला। चला।